बहुत बढ़िया रोटिया बनाए है, फूलल फूलल। बहुत नीक लागत है, एक रोटी सोझे पहिले खाई ली। या जिज्जी, जिज्जी हा, अरे कहाँ है? हाँ, लियो दादा, आई गा दखिनहिया। लाओ दादा, झट से रोटिया थरियावा मा धई देना, दखिनहिया कहीं सोझे दाबत रही। ए दादा, अबहिन तकुल तू खइले नाई रही जिज्जी, इतने जुनिया भर दादा भूखा रह जात हिउ। आओ हो दखिनहा, का करी बहिनी, नाई टाइमिया मिलत, देर होइ जात है सैतिया रोज हमार। अच्छा जिज्जी रुक जा, ललका जिज्जी आवत रही, बोलाई ली। हे ललका जिज्जी, हे, हे ललका जिज्जी। तो कहो दादा, आज नीक से परोसी के बैठी रहन खनवा, रोज तो दाल भात तरकारी एक्का मा गोंज के खाई त कुल मिली है कहती दादा गइये भैंस हुआ एकदम। अरे दौरिया, दौरिया, दौरिया ललका जिज्जी, आओ, ये देखो जिज्जी खात ही। हे जिज्जी, अब तू खात हो, कब चला बिजइया करे दादा, कब्बे नाई बिजय आए रहा, संझा भोरे नेउता का, आज लागत है चुल्हियो परी। का करी बहिनी, 4 बजे पछिलहर में उठन है हो, नाई काम रात। ए दखिनहिया, लपक का झट्ट से हमरे नला पर से एक लोटा पानी भर लाव तो, भरी के तो बैठी रहन, बकरी तो कुल पी डारन। ए जीजी, पूजवा करे वाले लोटवा मा पनिया पियत हिउ? आ तू तो भली भई है, कुल ताड़े लू, तहार आँख हो कि का? बतावे ना लागो हमरे बूढ़ा से। नाई कुछ लोटा सोटा मिलत रहन तो हम कहन लाव आज पूजवा करे वाले पी ली। देखो बूढ़ा चुंगली ना दाग्यो। लाव जीजी लाव, नाई कहा बूढ़ा से। देखे पहिले चार हैंडल मार के चलाए ली है। इनाई के लप से लइया मुरचाही ना आवत है नला का पनिया। पहिले आधा पानी गिर जाए दे तब लायो। हाँ, हाँ, जीजी, ठीक है। जल्दी आयो दखिनहा, तहार आदत खराब है। केहू मिल जाए तो बतुआए लगबू नल पर। हाँ, जल्दी अइबो, हर जीजी खाना खाती, सुसनी नहीं चढ़ी जाई, हाली लेबे। जाओ। अरिया के भरिहै पानी दखिनवा के गगरा, के भरिहै पानी? अरे जाती हूँ, जल्दी रघाए लागियो। जात हई जीजी, जात हई। जीजी, एक्को कुछ गाना वाना बढ़िया हुआ सह तोहरे गावे करती माँ। ये तू एक गाना में परी ही, तमाम गाना याद है। बकिर तो थोड़े गावा जाए, नहीं गटई बैठ जाई। बिहान ओकरे लउओ भूज जाई। लउ भुजनियो गाना गावे के परी। बचाए रहो दादा गटई। अरे जीजी, नरदहवा का माई का करम फाटे वाला है, गजबे पतोह पावत ही नहीं। हमरे लोग का का, पइहे तो अपने भोगिहैं। जीजी, लागत है कोयली फुहरियो बाय। हुआ लियो, इहू मा कौनो दुई राय है दादा। मने उ अगर फुहर ना होती तो वैसन गाना गावती, वहीं बाप बैठा है, महतारी बैठी है, वहीं गावे लाग रहा है। ए हाँ जीजी, जब दुल्हनिया देखा गवा गए रहा नहीं। हाँ। चोहली के दखिनहिया गही पनिया भरे, लाओ रोटिया खाई। हाँ जीजी, वह तो खाओ हाली हाली। अरे दादा, घिया लगाए रहन, अरे, भली भर रोटिया झुराई गहो, तोहरे लोग से बतुआए लगन, घिया लगाए रहन तो नरम रहा। अरे, हुचकी आवे लग रही है ललकी। दखिनहिया बोला अटका, हुचकी आवे। अरे हमारा जीजी सोझा रोटिया लीले लागे तो और का होई? बोलाई था दादा दखिनहा का। अब भागो भली बस सोझा रोटी वोटी खाए का हमार आदत नाई है। यहाँ नाते खाए लागन की हाली सेती खाई ली, कहली भर खड़ी रहबू तोहरे लोग। बोला, बहुत जोर हुचकी आवत। अरे हे दखिनहा, हे, अरे हे दखिनहा, नास भे नहीं के तू पानी आने गए हो, अभी नाई आई जीजी के हुचकी पकड़े हरिया। सुसनी चढ़ गया दौड़िया। जान के कह दिया ना, नहीं नजर आई दी है अन्नन। हमार खाना अब सुसनी बहाना मार दियन बादी में खा। ये हमारे जीजी गजब होइगा तोहरे साथे दादा, का तू गइबू बजैबू तोहरे सुसनी चढ़ गए। तनिक नुआ न चाटो, तनिक नुआ न चाटो जीजी, कहाँ धरा है बताई दो, लई आई ननवा। आइगा, आइगा दखिनहिया, आइगा। ई का हो दखिनहा, तू तो लोटा लइका गए रहियो, आई कैसे जगह लई आयो? ये दादा का होइगा जीजी का हुचकी आवे लाग। बताए तो रहन तुहा हुचकी आथा, जल्दी आओ। अरे ई का करे दखिनहिया, ई जगह कैसा लई आए लोटवा? अरे हमारे जीजी, तहार बूढ़ा वहीं ठाढ़ रही कहीं, ई का हो, पूजाही लोटा कहाँ लइका आई गयो? पूजा करे वाला लोटा हमरे तो नाई कबो बाहरे निकरत, खाली पूजा करे करती निकरत है। अरे तो हमारे जीजी हम बहाना मार्यान कि एक ठो नेबुआ लइका जीजी कहीं है नीक का माजे दियो चमकाए लागे। तो का करन जीजी, एक ठो नेबुआ तूरन और तहार लोटा तोहरे बूढ़ा के सामने रगरी रगरी माजन धोएन, फिर लइगन भीतर, जहाँ कहीं वहीं धरियन, तो वही नला पर एक ठो जगह परा रहा, कहन ला दादा ही पनिया भर ली दई दी जीजी पीने। आओ भली भा तब्बा इतना देर है तू कह दू मनई मरी जा जीजी, कतने जोरे जोरे हुचकी आवत रहा। अच्छा दियो पिया। हले जीजी, हले पिया। अच्छा रुक जा, रुक जा, मुँह के लगाई दी तब पियो। रुक जा जीजी, रुक जा, रुक जा, गटैया सुहराई था पिछवा से। अरे नास भनई का मुँह से हटाओ जगह, मर जाब कितना पानी पिएबू। हटाओ हो, हे दखिनहा। आहि रे दादा हो, देखो जिज्जी के खनवा मा गिरी गा जगह, अब का करी? आहि रे मोरी मैया, ई टट्टी हवा जगह कहाँ से लई आई रे दखिनहा? अरे जाओ जाओ दादा, दखिनहा से नाई तोहरे देखा न रहा। अरे हमारा कवन बेजा है, जैसा आन है तैसा कहन है कि ललका जिज्जी, पूरा बतिया इनके बूढ़ा क बताएन है, जब कहीं पुजहवा लोटवा कहाँ निकारी लायू, ओकरे बाद में कहन नाई है कि नलक लगा परा रहा जगह पनिया भरि लान है, तो टोके क रहा दोनों जनी का, काहे नाई टोक्यू? अरे दादा, हम एतना नाई ध्यान दिहन, एक्टिंग करत रहन तो भुलाई गए। अरे दादा, ई मुँह से निकल गया, एक्टिंग करत रहन। का हो कहो जिज्जी, एक्टिंग करत रहियो? अब भागो, लाइके टटिया जग मा पानी पियाई दियो, का एक्टिंग फैक्टिंग सुन लियो, कनो बाढ़ी गए ढेर, तोहरे बहुत सुनात है। नहीं जिज्जी, वीडियो देखा वालन के ओर मुँह कई के कहियो एक्टिंग करत रहन, अघाई गन। दादा तोहरे ऐसा सुनात है, भागो हमें जाए दियो, बरस मंजन कराई दियो, हमारे मन घिनाई गा। चलो जिज्जी चलो, चलो एठू नीबी का दतुइन तूर दी और निबिया का दतुइनिया कइलो, मना साफ होई जाई हमारा जिज्जी। अरे ई दखिनहिया जौन ना कराई देता वन। जिज्जी है हाथ जोड़ी था, माफी दे दियो, गलती होई गा। ना को एक्टिंग करन सही अघाई गए ना। चल रे चल, चल, एक मिली नल चला, एक मिली दतुइन तूर।